का होइगा कल्लू, अभी अभी तो खुश रहे हो, ई केहके फोन आवा, तू अतना दुखी काहे होइ गयो? का कहत हो? लेकिन ई तो कोनो बात नाहीं भा। लिपस्टिक न देबे तो तू बतिये ना करिहो, लेकिन ई तो कोनो बात नाहीं भा। आखिर 10 साल से तुसे बात होत है, तू ऐसे कैसे मना कर सकत हो हम्मे? जनवा दे देब हम तोहरे करती फुलगेना, अभी वही दिन हम बजारे लइ गए रहन तुका। तुसे पूछा कि ई चीज खइहो तो तू नाही कहत रहिहो, तब हम तुका ऊ चीज खवाएन ना। अब तू 10 रुपया पर यहाँ गिर गई हो, 10 रुपया के फेयर एंड लवली तू नाही खरीद सकत हो, उहो हम ही खरीद के तब देई। अरे यार, 10 लाख रुपया तो तोहरे पीछे हम उड़ाए चुके हैं अबहीं तक, और तू 10 रुपया के फेयर एंड लवली करती इतना परेशान हो, कहत ही कि ना लाइ देहो तो हमार तोहार ब्रेकअप होइ जाई। ई कौनो बात भवा? गलत बात है ई। तू हमें 10 रुपया के फेयर एंड लवली करती छोड़ देहो, कोई तुहें 10 रुपया के फेयर एंड लवली लाइ दे दी तो ओके करती तू ओसे बात करे लगिहो। वाह, वैसे ही तू इतना खूबसूरत लागत हो बिना फेयर एंड लवलिए के। अरे छछुंदर के शकल के, तू फोनवा तो हमार उठाइ लिया करो। हाँ? का कहो? अब हम तुसे बतुआबे नहीं करब। छछुंदर के का कहो? अरे सुनो, अरे सुनिहो तो पहिले, छछुंदर तुहे नाई कहन है। अरे कम से कम बात हमार मानो। हाँ, भुकुआवत हो कुकरवन घर, नीक नाई लागत है। अरे यार, कम से कम हमरे ऊपर भरोसा करो, कोनो नवा तो हन नाई हम, अतनो भरोसा नाई करत हो हमरे ऊपर तू। चुड़ैल कहूँ के, सब पैसा हमार खाए के बैठ गई हो, अब बात करे नाई राजी हो हमसे, अब बात हमार माने राजी नाई हो। एक काम करो, जितना हमार खर्चा भय है, सब लाइके तू हमार पैसा वापस कर दो, फिर तू कब्बो हमसे न बतुआओ, कौनो बात नाई है। आए तो यही लागे हम। नाई, नाई, आवे कौनो जरूरत नाई है। हम आपन खाता नंबर भेजित है, वही मइहाँ भेज देओ। अब हम तोहार शकल ना देखब। आज तक तोहरे पीछे हम 10,43,500 रुपया खर्च कीन है। और यहाँ सुन लियो, आज तक सूद ब्याज मिलाए के 2 लाख रुपया और बाढ़ गा। होइगा टोटल मिलाए के 12,43,500 रुपया। और यह का हमें सूद समेत वापस कइ के दियो, हमरे खाता मइहाँ ट्रांसफर करो अतना रुपया। आज के आज यही लागे भेज दो तुरंत। आज हम 500 रुपया भेजे दीत है, 12,43,000 बाद में ले लिहो। नहीं, नहीं, ओमा उधार ना होइ पाई। आज के आज तत्काल पैसा हमरे अकाउंट मइहाँ भेजो, पूरा पैसा भेजो। अब अगर नाई भेजो तो शाम के यहाँ हम तोहरे घरे सीधे पहुँचबे, एका जाने रहो। आयो तो वहरे से हमार फेयर एंड लवलिया लिहा आयो। 10 रुपया वही हिसाबे मइहाँ और जोड़ लिहो। हम बजारी में थोड़े न बैठा हन, हम घरे बैठा हन। रखो अब, एक ठो फोन आवत है बहुत जरूरी। हेलो, हाँ बड़की अम्मा। अरे कहाँ मरा खसरा दहिजरी पूत? जाते भैंसिया हाँक लेते, तोरे बड़का पप्पा लेके गए रहे चरावे करती, अभी लौट के नहीं आए हैं। अरे बड़की अम्मा, हम बजारे हन, घूमे चला आए रहन। तै दहिजरा पुतवा झूठे कहत है। नाही बड़की अम्मा, तुहे ना यकीन है? हे भैया, हे आलू का भाव है हो? 50 रुपया किलो। सुनो बड़की अम्मा। का रे दहिजरा पुतवा, 10 रुपया किलो आलू गंधात है, और कौन हुआ 50 रुपया किलो आलू बेचत है? एक मिनट रुक जाओ, एक मिनट, हम बात कराइत है। का हो भैया, 10 रुपया किलो आलू गंधात है और तू 50 रुपया में काहे बेचत हो? अब 10 रुपया किलो लेबो आलू तो गंधाबे करी, हम सड़ा आलू नाहीं बेचित है। बड़की अम्मा, इनके हाइब्रिड आलू होए, कहत है 50 के नीचे नाहीं परता आवत है। अब हम सड़ा आलू नाहीं बेचित है 10 रुपया वाला। 10 रुपया में यहाँ वह सड़नका बिकात है जौन गंधात है एकदम से। एक मिनट, एक मिनट बड़की अम्मा, भिंडियो लेक है, तनी पूछ ली ओहू के रेटवा। अरे काका हो, भिंडियो लेक रहा, का रेट है? 20 रुपया किलो। भिंडी 20 रुपया किलो, ताजा ताजा भिंडी 20 रुपया किलो। हाँ तो काका एक काम करो, 1 किलो भिंडी तू दे दो, आज भिंडी भात बनावा जाई, आलू ना चाही। अरे दहिजरी पुतवा, कलिया तो हम भिंडी लाए हैं 80 रुपया किलो दिहिस ही। तुहे ठग लिहिस बड़की अम्मा, यही कहित है कि सब्जी उब्जी लावे करती हमें भेजा करो। सकलिए देख के आधा मनई डराए जात है। भगवान भले ही हमें देर में बनाइन, लेकिन दुरुस्त बनाइन ना। जहाँ खड़ा हो जाइत है आदमी, वैसे 10, 20, 50 रुपया डाउन कर देत है रेट में यहाँ। लेकिन दहिजरी पुतवा तय बजारे नाई हसी पक्का है। अरे बड़की अम्मा, अबहिन तुहे ना यकीन है? कहो तो कसम खाई ली बड़की अम्मा, पूरे संसार के, तोहार कसम बड़की अम्मा, बड़के बप्पा के कसम बताइत है, हम बजारे मा हन। हे भाई, हे, हे टमाटर वाले, हे टमाटर लाल, टमाटर का भाव है हो? टमाटर 60 रुपया किलो। अरे दहिजरे पूत, टमाटर तो 20 रुपया किलो गंधात है रे। हाँ तो 20 रुपया किलो तो गंधाहिन वाला मिली ना, इनका स्टैंडर्ड होए एकदम नंबर 1 वाला, लाल लाल। अरे दहिजरे पुतवा, टमाटर लाल नहीं तो का करिया रही? अच्छा भैया, कोहड़ा का भाव है कोहड़ा? 30 के आधा किलो। अरे भैया, सही से लगाए लो बाबू, बहुत गरीब आदमी हन यार। हम खाली सकलिए देखे अमीर लागित है बाबू। एकदम सही दाम लगाए हैं भैया तोरे लिए, 30 रुपये का आधा किलो। चलो ऊपर से धनिया और मिर्चा डाल देबे, ओके पैसा तू ना दिहो। वहका फ्री में दे देबे हम तोका। ले ले, ले ले, बहुत बढ़िया भाव से देत है बाबू, जल्दी से ले ले। ठीक है बड़की अम्मा, रखो, नहीं तो झोरवा गिर जाई, मोबाइलिया हाथ में लिहा हन। हाँ फुलगेना, बोलो, का भय? कहत रहन आयो तब एक ठो ओठलाली ले आयो। भगवान कसम एकदम दिल के बात बताइत है ना कि जब तू मेकअपवा कइ लेथू तब हम तुका जब देखी थे तो डेराइ जाइत है। भगवान तुम्हें वैसे इतना खूबसूरत बनाए हैं और तोरे इतना हमहू खूबसूरत हैं, लेकिन देखो हम तोरे घर जौन है इतना मेकअप नाहीं करित है। हम कौनो मेकअप नाहीं करित है, कुछ नाहीं लगाइत है, कौनो मेकअप के हमें जरूरत नाहीं है। देखो भाई, ऐसा है कि हम फेयर एंड लवली ना ले पाएब, हमरे पास पैसा नाहीं है। का कहो? और जोरे से बोलो, आवाजिया नाहीं आवत है। अरे यार, हिये मोहरवा बैठा हन, यहीं सभे है, कतना तेज बोलियो, हिये बगलिए में यहाँ तोहरे बप्पा छगड़ी चरावत है, जोरे से बोलबे तो सभे सुन न लेहैं। लेकिन फेयर एंड लवलिया ले आयो। अरे यार, जब कहित है कि घरे बैठा हन, हम तो कहित है कि जब तू मेकअप कइ लेती हो ना, चाहे जितना तू मेकअप कइ लो, लगिहो चुड़ैलिए। पैसा फूके कौनो फायदा नाहीं है। हम तो कहित है कि भगवान हमें बनाए दीहिन सबसे बढ़िया है, झटपट में यहाँ बनाए दीहिन, न कौनो टेंशन, न चिंता, न कौनो हम मेकअप करित है, न कुछ। एकदम नेचुरल ब्यूटी है हमार, एकदम डार्क कलर है। केतनो पानी बरसे, केतनो घाम होए, केतनो शीत पड़े, लेकिन कलर हमार इतना डार्क है कि तनको यहाँ फर्क नाहीं पड़ सकत है। एकदम चॉकलेटी कलर। हाँ, देखत ही लड़कियाँ तो एकदम मुँहा में यहाँ पानी आ जात है उनके। अरे छेदी काका, तू ही बताओ ये चुड़ैलिया से बचे का आइडिया, नहीं तो एको पैसा हमरे जेबी में यहाँ बचे ना दी। एकदम हमें भिखार कइ दिहिस। अब अबहियों पीछे पड़ी है, छोड़त नाहीं ही पिंड हमार। हाँ ठीक है बाबू, रखो अब, हम जाइत है कोयर चलावे भैंसियन के यहाँ। हाँ हाँ ठीक है बाबू, आज के बाद हमार तोहार ब्रेकअप, अब रखो फोन। अब तू चाहे फांसी लगाई लो और चाहे जहर खाई लो, चाहे कुआं में कूद के मरो, अब हमसे कौनो मतलब नाहीं है। अब तू चाहे जौन करो, हमार तोहार ब्रेकअप होइगा आज से। का कहा थ्यू? हमरे बिना नाहीं जी पइबो? जियो चाहे मरि जाओ, हम रखित है अब। मरे से थोड़ी ना छुट्टी पइबो तू। अरे तब्बो समस्या है बे, तुरंते पुलिस पकड़ ले जाई तुका, तू का जानत हो? तोरे नाव के चर्चा है, तुरंते तुका जेल हो जाई, तू का समझत हो कि ऐसे मुक्ति पाई जइहो? अरे यार, तू हमार दोस्त हो कि दुश्मन हो? तू पहलवे भविष्यवाणी बताए देत हो। यही लिए हम तो हमेशा कहित है कि दुश्मन पर भरोसा कइ लो, लेकिन दोस्त पर ना करो। ये बतइहैं तो उल्टे बतइहैं। हेलो, हाँ फुलगेंदा, हम ई कहत रहन कि ब्रेकअप कैंसिल। हाँ हाँ, तू टेंशन ना लियो, हम तोहरे करती फेयर एंड लवली लेके अइबे, होठ लाली लेके अइबे। हाँ, तू टेंशन ना लियो, जैसे हमार 12 लाख खर्च भा, तैसे और लाख 50 हजार और खर्च कर देबे, हमें कौनो टेंशन नाहीं है। हाँ, ऐसे लागे बाज रही झूठ फूर, कौन पता कामयाबे हो जाई। कहूँ मान लो फेले हो जाई, ना कामयाब होई तो का भा, कौन दिक्कत? बेवफाई सही, हम यही मान लेबे कि हमार जान लो कामयाब नाहीं भा प्रेम मोहब्बत। बेवफाई के गाना इतना सैगर मात्रा में बना है कि ओका सुनत सुनत हमार जिंदगी बीत जाई और खत्म ना होई। ऐसे सुनत सुनत हम अपन जिंदगी काट देबे। ठीक है, रखो, अब्बे वहीं लेके आइत है उत्तर बगिया के लगे। हाँ ठीक है, फोनवा बहरिया से लगायो, जैसे पहुँचो तैसे। हाँ, 10 रुपया मंगाए रहन क्रेडिट से, वो खत्म होइगा। तोहरे चक्कर में देखो वहीं का का करे के पड़त है। ठीक है, रखो, अब भैंस वैंस बांध भैन है, कोयर वोयर चराए भैन है, अब जाइत है चौराहे कहियाँ। अब जवन जवन सामान तुहें चाही, तू व्हाट्सएप पे यहाँ मैसेज कइ दिहो। का भा, मैसेज नाहीं कइ पावत हो? तो ठीक है, तू मैकिया पे यहाँ बोल के एक एक सामान फिट कइ दिहो, वमा आपन वही में लिख के आई जियो, मैसेज कइ दिहो। और या तो बोल के रिकॉर्डिंग कइके ऐसे भेज दो, हम यहाँ सुन लेबे व्हाट्सएप पे यहाँ। नेटा हमरे में खत्म है, लेकिन चलो ठीक है, अब्बे कोई से हम वाईफाई कनेक्ट कइ लेबे। बड़के बप्पा, तू ही हमार आखिरी सांस हो और तू ही हमार आखिरी उम्मीद हो। जल्दी से 50 रुपया दो, हमारी इज्जत बचे, नाहीं हमें आत्महत्या करे के पड़ी। एक्को रुपया नाहीं है दोस्त, मूस गिरे तो मर जाए, ई हाल है हमार, एका जान लियो तू। हमरे तू ताकत हो तो हम डेराई जाइत है, जानित है कि तू अब्बे पैसवे मंगिहो। जाओ बप्पा, तोहरो हाल हमरे घस होइगा एकदम। तो तू का समझत हो कि वह तुहसे नीक स्थिति में यहाँ है? अरे वह तो तुहसे बदतर जिंदगी जियत है, तू का जानो वही, तू अभी लड़का हो। लागत है ककवा नसाइगा।